बहुत जाड़ है। अरे, पूरी रात ही फुफुर, फुफुर, फुफुर छकाए परा या मनई। पूरे घर के लत्ता कपड़ा ओढ़े परा, कपड़ा पहिने परा, फिरो ठंडी नहीं पटात या मनई के। पूरे घर के कपड़ा पुजाए परा है, फिरो एक जाड़ न छूट। कान्हे में घुसा परा है फुफुर, फुफुर। अरे, आज चाय वाय ना मिली का? सोवाई मची परी। ए, हुनर जा, देख दद्दा बुलावत हैं, चाय पिए का उनका, जा बना दे जाके। ए, काने के लगे बकबका ना, जा, हुनर जा और चाय बना दिया जाए। जाने, उठी जा और जा बना दिया जाके, चिल्लात हैं। और क्या काम ऐसे, सब शाम के संझा ते 8 बजे ते सो जात हैं और सुबेरे 4 बजे ते हल्ला मचावे लागत हैं। है ना, हमार पंचन के नींद नहीं पूरी होइ पावत इनके मारे। काम वाम तो है नहीं इनके लगे, नहीं तो देर में सोवे 10-11 बजे काम धाम करी के, तो इतना सबेरे ते ना चिल्लाए। दद्दा चिल्लात हैं, तो का करो, दद्दा चिल्लात हैं। उनरा, आ जाके चाय बनावा जाके उनका। मैंने उनरियो ना बेजइयो कहूँ। बतावा, कितनी जालिम मेहरिया है। दद्दा चिल्लात है सुबेरे सुबेरे चाय पिए का, आ या कहत ही कि उनरी के बना दिया जाए, उनरी के नहीं जाती है, पसरी परी। तुम मोते सिहारी के बता, ठीक है? मैं पसरी हूँ तो तुम कौन कुछ करत है? तुम हो तो पसरे है। अच्छा, लड़ू ना, सबेरे सबेरे उठ जा, जाके बना दे, जाके जा। मैं ना उठी हूँ, उठी हूँ, मैं बता दी ना हूँ। जा उठा और बनावा जाके। अरे जा बना दे जाके, मोरे खातिर ले आए, मोर गला पिरात है काल ते। ससुर इतना पानी बरसी गा है कि ठंडी बढ़ गई अचानक, नहीं तो इतनी ठंडी ना। हाँ, तुम्हारा मन नहीं हुआ तो ना देखा, मैं जानवर हूँ, मैं ना उनरी हूँ, उनरी हूँ, समझ लिया तुम हूँ। इतनी ठंडी कि धरती में पाँव धरते लागत है, जैसे बर्फ जम जाई और कहत है उनर जा। ना जूती है, ना मोजा है, ना कुछ हुआ है कि मैं पहन लूँ सवेरे ते। अच्छा जा, अबे जाके बना दे, जाके शाम के ले आइयो तोखा जूती मोजी। धय रखा तुम अपन जूती मोजा, मोखा ना चाहिए, मैं ना उनरी हूँ, बता दी ना। तुम मोखा फुसलावा ना, उनर नहीं सकती हूँ मैं, कुछ हो जाए। अरे, एक मग्घा चाय मिल जात तो काम हुई जात। बड़ा जाड़ हुआ कहते। अरे ये दद्दा, एखे चाय, मैं का बताऊं? ये दद्दा तो मोखा बुआ डारेस। सबेरे तो उनर के बैठ जात है चाय खातिर, या नहीं कि आराम से बिस्तर में पड़े रहे 10 बजे तक। सबेरे सबेरे तो उनर के आ जात है, चा, चा, चा चिल्लाए लागत है। न सोई न सोवन देई। मैं उनरा उना लागत है, पे अब का बताऊं मैं इनके मारे। ऐसा आफत के जिंदगी ही कि का कहत नहीं बनत कुछ। अच्छा उठ जा, जा बना दे जाके। तुम ना आँखी खोलो, ना उनरे हो, बस मोरे पीछे पड़े हो, उनर जा, उनर जा। अच्छा जा उठ जाके, मैं उनरत हूँ। मैं ना उनरी हूँ, ना मैं बनैया हूँ, बनावा जाके उनर के। दद्दा बेचारे चाय मांगत हैं, ये उनरत ही नहीं है। तोरे कीरा परिये, कीरा। अब तुम्हारे सुड़वा परिये। दद्दा चाय पिए, दद्दा चाय पिए। बना नहीं सकत हैं, पर देहें ते माया मोह दिखाए परे। ये दद्दा पसिया नहीं कि सोवत रहे, सबेरे 5 बजे ते खांसे लागत हैं आके ई मूड़े मा। रोज मैं ही उनरत हूँ सबेरे ठंडी मा। आज मैं उनर नहीं सकती हूँ, जा बनावा जाके, मैं न उनरी हूँ। जेका पिए खोए खुद बना ले। शरम न लागत हुई काहे मना? सयान मनई का सुना रही है कि जेका पिए खोए बना ले। तुमका लागत ही शरम ना, तो जा बना दे जाके। चलो बनाओ चाहे ना बनाओ, मैं जात हम सोवे। सोवे खो सोवा, लेकिन मोरे कान ना फारे इधर रिरियाओ ना, नहीं तो एक बाल्टी पानी लेके डारते हो मूड़े में। ये मनई है कि ट्रक का ड्राइवर है? ना चुपा गयो, कान फोरे हवा। जान क्या करत है कि मैं उनर जाऊं? लागत है मालकिन अबे उठी नहीं अही, चाय नहीं मिली अबे तक। ए चैजा, चैजा, उनर जा, कहे का छकाए आ? अरे अबे उनरी न का, और तुम लोग का चाय न मिली का अबे? अरे कहाँ मिली? बताओ, घर के लक्ष्मी के ई हाल है तुम्हारी बहुरिया के। सबके घरे सब मेहरिया आदमी उनरे बैठे हैं, या दोपहरा के 10 बजे तक फुफुआ रही। ले, ले, अम्मा आ गए, अब तोखा बताई ऐसे सो। ले, ले, अब खुली की नींद? आज तो मोर लड़ाई अम्मा ते हुई के रही, ये कन्फर्म है, तुम जान लिया। अम्मा ते लड़बो न करेस, कुछ कहबो न करेस उनसे। हाँ तो चला, तुम काम करवा लिया चले, तो ना हुई लड़ाई। अच्छा जा, चाय बना दे जाके, जा, जा, जा। का बताऊँ, बुढ़िया बुढ़उनन का सबेरे ते बैठ जात हैं, का जानो का है इनके, आँखी नहीं इनकी लगती, यही लागत है, न सोवत ही, न सोवे देत ही। 5 बजे ते चकर, चकर, चकर चाह चुक्का चाहिए इनका। जान ले भैया कि मेहरिन के बड़ी आफत ही ठंडी में। उनरी के सबेरे ते चाह बनावा, फिर नाश्ता बनावा, फिर या बनावा, फिर वा बनावा, बर्तन धोवा, सब कुछ करा। और उनरा हुआ तो नहीं ठंडे में। एक ही सरकार पसरे हैं, उनरे नहीं जानत ही, बस जा, जा, जा करे हैं। का बताऊं भैया, बहुत जाड़ आए, फुई गए, समझ लिया। जानो जुकाम हुई गए। हाँ, बड़ी ठंडी है। आगी तो जलत ही, आगी जला दीन, पर चाय नहीं बना पाए। पहले तापि लेउँ थोड़ी के, पहले तापि लेउँ थोड़ी के। हुई गे बेरा उनरे के महारानी? का बताऊं अम्मा, रात के थोड़ी देर में नींद आई तो आँखी लाग गई, सुबेरे तो देर हुई गे। रात में बुखार आया गरा है तो फिर दवाई खाऊं तब जाके नींद आई। नींद का आई, समझ लिया कि आँखी मूंदे आए परी रहा, नींद वींद नहीं आई है। तबीयत खराबे में कहाँ नींद आवत ही। थोड़ा बुखार अबे उतरी जाए, फिर जाके उनरी के थोड़ा काम कर लेउँ। तोका रोज बुखारे चढ़ी आवत है। कौनो दिन ऐसा आवत है जौन दिन कहत हुआ कि नहीं, आज बुखार नहीं है मोखा? जौने दिन देर में उनरी, ओही दिन कही कि मोखा बुखार आ गए। अम्मा हो, तुम झूठी मनती हो या झूठ नहीं बोलती हैं, चाहे तुम पूछ लिया जाए उनते थोड़ा। का पूछ लेउँ? मोखा नहीं पूछे उछे का, मोखा तोर नाटक सब पता है। पूछ लिया अम्मा उनते। वह कौन कम है तोरी, जैसी बताई वह कौन कही कि नहीं, बुखार ना आवर आए। अब बिना नहाए धोए ना चूल्हे में घुस जैसू। जा, पहले नहा के आओ, और फिर चाय बनाओ, जा, बक। अरे रे रे अम्मा, मैं ना नहाई हूँ इतने सवेरे में, ठंडी में मैं ना नहाई हूँ सवेरे ते। अरे रे रे, नाटक न बता, घुरी न जाइए तू पानी में। अरे अम्मा, बहुत ठंडा पानी है। आहा, आहा, पहले जाके नहा, एके बाद रसोइया में घुसे जाके, जा। ये सास आए कि का आए, ये सांस न लेन देई मोखा। ऐसी ठंडी में मोखा नहवाई है। कसाइन सास, यह तो चाहती ही कि मैं मरी जाऊं। का बुरबुरा रही है मुँह के भीतर? हाँ, कुछ ना होए अम्मा, मैं यह कहती हूँ कि मोह हिम्मत नहीं परत है, बड़ी ठंडी है। हाँ, हिम्मत परे और चाहे न परे, बिना नहाए नहीं घुसे का है। जल्दी से नहा ले, फिर एके सेंक ले, एके मैं आगी जला दीन हूँ। और रोज जल्दी उनर जावा करो, तने दोपहरी के न उनरेसु, नहीं तो लक्ष्मी नहीं होती है घर में। भला? हाँ अम्मा, ठीक है। या मोह सास या मेर बतात ही लक्ष्मी नहीं होती हैं, और यह 5 बजे ते उनरी के घूमत ही तो कहाँ लक्ष्मी आ गई? हाँ? तने सबेरे ते ठंडी में मैं नहीं नहा सकती हूँ, चाहे जौन हुई जाए। सबेरे ते आ गई नहा ले, पुजारिन बनत ही बुढ़ीवा। खुद नहीं नहाती है, ऐसे घूम ही रही सबेरे ते, और मोरे पीछे परी। पूरा भक्ताना मोरे ऊपर थोपे, सब मोरे ऊपर डारे कि मैं नहाऊं तो या हुई, मैं नहाऊं तो वह हुई, अपना कुछ न करी। मैं ना नहाई हूँ, मोर तबीयत खराब हुई जाई तो का हुई? फिर मरी जाई हूँ। ये तो चाहती कि मैं मरी जाऊँ। अपने बाप के अकेल बिटिया, मैं न मरी हूँ अबे, मोखा बहुत जिए का है। जात हूँ वो असुर चंद का जगाऊँ जाके, जौन सो रहा दोपहरा तक, मोखा काटता उनरी जा, उनरी जा, अपना पसरा है। आज फैसला कराई के मनियो कि मैं ठंडी में रुकियो तो मैं नहाइयो ना, और नहीं तो मैं चली जाइयो मायके। ठंडी भर हुई रहियो, हिन्ना रहियो। बुढ़िया नहाई, और चाहे पूजा करी, चाहे भक्ताना करी, जौन करे कोई करी। ये मनसवा परे परे, जा दद्दा खातिर चाय बना दे, चाय बना दे। दद्दा खातिर मैं सबेरे ते पानी में न घुसियो। बताऊं जाके मैं ओखा कि ये दद्दा और अम्मा तो का का कहत हैं। पूरा नियम कानून मोरे ऊपर है बस। जनती तो कबहूँ बियाह न करती हूँ। एहे, देख लिया, एखा देख लिया, कसत सोए परा है, कैसा फुफुआए परा है, सोता मचा है, सोता। ले आई का चाय? बड़ी जल्दी ले आई, नीके चुराए नहीं आई लागत है। एक मैं फीक फीक चाय बनावत ही रोज। तू उनरी के बना लेवा करा, तू मैं बाप के नौकर न हूँ। फीक फीक चाय बनत ही। एक तो सबेरे में ठंडी में उनरी के बनावे, ऊपर ते तुम्हारा कमी सुने, या नीक नहीं है, वह नीक नहीं है। अच्छा ठीक है, जैसे लाई है तैसे लाओ, वैसे पी ले आऊँ। हाँ, एकदम गरम गरम लाई हूँ, उनरा पिया। कुछ नहीं लाई हूँ, न चाय न फाय, न कुछ बनावा हूँ अबे। तुम्हारी अम्मा के फरमाइश ही कि पहले नहा, एके बाद चाय बनाओ। मैं अबे सबेरे तो नहा नहीं सकती हूँ, चाहे जौन हुई जाए। और तुम उनरा, अब फैसला कई दे आज। जाड़े में सबेरे तो नहा के बैठ जाऊँ या चाहती, मैं चाहे मराऊँ चाहे जियूँ। अरे ये सबके बीच में मोखा न फंसाओ। कहा थी अम्मा कि नहा ले तो नहा ले जाके। इतना डरपोक मनई तो मैं आज तक न देखी हूँ कहू क्या। अरे महतारी ते तो सबको डेरात है। अबहीं उठा के डंडा पाँव ते नीचे तक मो बार उखाड़ डारी तो का करियो? हाँ तो ठीक है, डेरात रहा, फिर मेहरिया तो डेराए के परी, आ समझ लिया। अरे तो का होई गा, नहाए का कई दिन से तो का होई गा, जाके दुई लोटिया डाल ले जाके, का दिक्कत है? घुरी थोड़ी जाइए। अच्छा, चला, चला उनरा, नरदवा में चला, मैं तुमका दुई लोटिया पानी डारा हूँ, देखा कई लागत है। अरे यार, बात तो सही है, लेकिन अब का कहूँ अम्मा का? अरे यार, अम्मा ते बात कर ले या बारे में, मोखा काहे घसीटत हिया? मोखा नहीं काहे का ना अम्मा ते ना बप्पा ते, जात हूँ मइके। बड़ी समस्या आ गई भैया, अब के ही कहती का कहूँ, ठंड तो है ही है। चला, आप लोगन का वीडियो अच्छा लाग हो तो लाइक कर दिनो, सब्सक्राइब कर दिनो, शेयर कर दिनो, कमेंट कर दिनो और सपोर्ट बनाए रखा आप लोग भला।